गांव देश का नारा है, भैया हारा है। ये का बात है बे? अरे भैया, काहे यार, प्रधान जी मार देहे यार ओका। का कहे, उससे पूछा पहले। का कहे बे? ये कहे भैया प्रेमचंद का हारा है। हमारे टीम पे है कि उनके टीम, आप पगलक टीम में है? का बे अजय, पगलक कहे के चाहिए कि इनका कहे के चाहिए? अरे अब भूल गए। ये कहे कि 20,000 रुपये दे दे, यही खातिर कहे हैं। सारे ते हमार नाम बदनाम करता बे। महेश निकल गए भैया कलऊ। दोगला। चल सारे। प्रधानी सही जीते दे। चला भैया प्रेमचंद, प्रेमचंद भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रेमचंद भैया जिंदाबाद। प्रेमचंद भैया जिंदाबाद। चाचा नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। चाचा तनी ध्यान दइहें, प्रधानी में खड़ा ही। हाँ। वोट वोट चाचा दइहें वहीन क्या? हाँ, चला ठीक है, वोट देवे के लिए कौनो काम विकास कराया है, गाँव देखा था, घर और कच्चा सब बना बा, न कौनो लोन देवावत है, न कौनो का कहते हैं, अरे, पेंशन लगवावा, तब वोट दिन। चाचा घबरा जिन, हाँ। अब की सब लगा देहे लखनऊ, अब की तोहर सब पूरा लिख के पहले से दे देहे ही। अच्छा, अच्छा। हाँ, अब की जान ल जित्ते मान जान ल तोहर सब कॉलोनी, हाँ। लैट्रिन, हर चीज जान ल अब की हो जाए पूरा। जौन देखत आ सड़क, ये मतलब काली सड़क हो जाए अब की। ठीक है, तोका वोट देंगे, पूरा घर भैंस, छेड़ी, बकरी, गोरू, भैंस, सब वोट तोका देंगे। अरे चाचा, तू तो बहुत सही तू काम कइ है यार। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधानी जीत गया। जीत गया। हाँ भैया। यार, प्रधानी यार, मनई तो मनई, गोरू, गोरू, भैंस, छेड़ी, भैंस देता है यार। प्रधान भैया, हाँ। खुशी की बदली छा गइल। प्रधान भैया आ गइल। का बे तुन्हन बेइज्जती करत बे, का तुन्हन बे? केथक बेइज्जती प्रधान जी, एक नंबर बात बोलता ही। हाँ। प्रेमचंद भैया जिंदाबाद, जिंदाबाद, प्रेमचंद जिंदाबाद। भैया जिंदाबाद, जिंदाबाद। प्रेमचंद भैया जिंदाबाद, जिंदाबाद। प्रेमचंद भैया जिंदाबाद। प्रेमचंद भैया जिंदाबाद, जिंदाबाद। प्रेमचंद भैया जिंदाबाद, जिंदाबाद। प्रेमचंद भैया जिंदाबाद, जिंदाबाद। प्रेमचंद भैया जिंदाबाद। अजय पागल भैया जिंदाबाद, जिंदाबाद। अजय पागल भैया जिंदाबाद, जिंदाबाद। अजय पागल भैया जिंदाबाद, जिंदाबाद। अजय पागल भैया जिंदाबाद। भैया घरा में खात नाय बा यार। वाह भैया। जय राम काका। अरे दादा, यहाँ आवा, आवा यहाँ। जय राम, जय राम। हम अजय पागल ही। पागल है ये, यहाँ करबे काम। अरे जौन पतरो उतरो रखवाए, हम लेंटर करवाए देब काका। सब कह के तो यही जान के बनावत है। अबे कहे होइहैं, लेकिन अब की हम पहली बार खड़ा होत बाटी आप सबकी सेवा में। आप सब हमका वोट दे, हम देखा का का करी थी। का का करबे, सब तो यही कहा कि एका कह दे, वो का कह दे। अरे दादा, प्रेम जवन कहबे उहे करबे। एक बार जवन कह देबे उहे करबे, चाहे जवन कहबे। चलो ठीक है। ठीक है। हाँ। प्रेमचंद चोर जैसे वोटवा देबे हमका? हाँ, हाँ। काका, वोटवा देबे? हाँ हो। अजय पागल भैया जिंदाबाद, जिंदाबाद। अजय पागल भैया जिंदाबाद, जिंदाबाद। ठीक है। ठीक है। चोर प्रधान ना होए। हाँ, जो जीता है का करे बाटे। ना, ना, नाम पागल है, लेकिन काम ओरिजिनल है। अच्छा, अच्छा, ठीक है, विश्वास करा हमरे बात पे। ठीक बा काका, चली। अजय पागल भैया जिंदाबाद, जिंदाबाद। अजय पागल भैया जिंदाबाद, जिंदाबाद। अजय पागल भैया जिंदाबाद, जिंदाबाद। अले हमार बुल्लू चुल्लू, ई का मुँह में डाले बट्टू? प्रेमचंद भैया जिंदाबाद, जिंदाबाद। प्रेमचंद भैया जिंदाबाद। नमस्ते, नमस्ते। अरे भौजी, ई कब आए से? बस आ गए ने हो, वोट दे बरे तोहका सब खातिर ये सब चला एक वोट बढ़ गया। आत ही, हाँ? प्रधानी में खड़ा ही, वोटवा देबू ना है? का करी प्रधानी में खड़ा है? का दे दिया जात प्रधानी, प्रधानी में खड़ा है? पहले नंबर कॉलोनी तोहका देहे, हाँ। चलते हैं तो समरसेबुल लगवा देहे, नलका लगवा देहे, अउ का चाही तोहका? तू इन सब करवा रही है, भौकाल मारत बस। कहो। मेहररुए के करा जीवन में। इन्हें तो करे सब। का करे यार भैया, तू सब जने बतावा, वहाँ कॉलोनी यार दे देहे, समरसेबुल लगवा देहे, नलका गड़वा देहे, आरसीसी रोड करवा देहे, अउ का चाही यार? वोट ले भावा, दीदी वोट दे। अरे चड्ढा बोलबे तू। अरे का बोली, बोले आप लड़त हाँ। अरे दाई, ताई का बोल, खाए बरे रहेगा। बोल मोए से, वोट दे क्या भौजी, अरे बता। दीदी बहिनी सब जने वोट इनका सब। वोट ना कुछ ना दे भाई, समझे? अब की बार जिता के बाद। कौनो काम लग जाए, प्रधानी गाने पीछे पीछे। अच्छा, ठीक है। अब की तू जिताए दे, तोका जवन कमी रहे, हमका तुरंत बताओ, हम कही है कमी है। वोट नहीं देवे, चला निकल जा, भाग जा। आखिरी मौका भौजी। मौका ना धोखा। एक मौका और दे बस खाली। कुछ ना भैया, वोट वोट कुछ ना दे, तू सब निकल इस बार, कोई ना तो सब जोर दरा करे, तू सब सही रहा। प्रेमचंद यार, इनके लिए इतना करे, ओकरे बाद भी नहीं, काहे कुछ करे ना यार। यहाँ अगर ललुआ के साथे करे होते, मनसेधू के साथे। हाँ यार, वो पूरा गांव भरे को वोट देते हैं। रहा था तो तोरे कोनो एक मेहरारू के ऊपर भरोसा ना करे। रहा था, गाड़ी पीछे पीछे तोरे सब लगा रहा। अब की बार जितना है इंटरलॉकिंग पूरा दुआर भर करवा अरे लड़िया चाचा, हम सब जानी तो का सब, तू सब कितना भिखमंगा, कितना धोखेबाज है। नहीं भैया, एक 5 साल के मौका और दे दे बस। 5 साल मौका न झोंका, निकलत जा, जा, एक दाएं खाली और मौका दे, जौन देखा था पूरे लेवल हम करवा पूरा, पूरा। तू सब रहा। दिया लेवल करवावे के हो। एक वोट भौजी, एक वोट। अरे अबे एक तल्ला है, दुई तल्ला हो गया है। हाँ यार, चड्ढा देखा है। ऐसे ना अगर तोहइन दे रहा का कॉलोनी है? अरे प्रधान जी के दिए हैं अब की। प्रधान जी, ए, दे दे रे। ए, शाहजहां नाटक किया है। अरे यार, पैंट पहने हैं यार। हाँ, ये ऐसे बेइज्जती होती है। हाँ यार, देखा था चड्ढा यार। चला, चला, जा, तू सब पतली गली से निकल जा, जा, जा बस। एक काम करा, जेसीबी बुलवा के गिरवाई दे, फुर्सत हाँ यार। ऐसे कैसे तू सब गिरवा दिया, जा, बतावा ता है। अरे कॉलोनी देन प्रधान जी, एक ही वोट कुछ ना दे, हाँ, तोरे से प्रधान हम बहुत देखे, समझे? एक बार चांस दे के देखा भाई। एक बार जान गली, एक गाड़ी रखा जा, एक बार चांस दे मांगा था, हाँ? भैया, उनका नौकर चाकर रही, मनई इनका कम से कम अपन गाड़ी पहले बनवाओ। चाहे कार करता तो भीख मंगन में बना, ऐसे प्रधान का चमचागिरी करता। प्रधान के नौकर रही हम। देखा था? हाँ। बैटरा के बैटरो लगवा दे रहे हैं। यार, का ना पूरा हर चीज है, मीटर लगवा दे, लाइट लगवा दे, का चाहिए? अरे भैया, तू सब निकलता है, आज हमारा दिमाग दिल खराब कर देता, बस। दिवाई दे, आए न दे, हमका लगता है, वोट भैया, हमका लगता है। नहीं यार, एक वोट ना दे, तो ना दे भाई। हम कहने कुछ दिन दे, यदि लड़किए से वोट देवाई दे, बस। लड़किए जब होए तब दे, तो ओका ना दे। ओका ले में 18 साल लागे, तब तक हम देखा तो गाँव में का कॉलोनी दे, चला, चला, पाए ला। चला। एकरे बाद खुश रहा, जहाँ रहा, बर्बाद। सुना, ए, चलो, जेसीबी व्यवस्था करा। एका गिरवा एका जान ले, जीते अरे चल, चल, हाँ। बहुत देखी। प्रेमचंद भैया जिंदाबाद। आलू ये खतम के घास बिने के रहा, आलू लगावे के होई गया बा, गई रहू बिने, बस वो स्कूल से आवा करा, गोली में दीवाना रहा तू सब। आ धान काटे जवइया रहे, आ देखा इतना घाम होई कि कैसे जाई हम। घरे कामे से ना फुर्सत पाई तो जाब का। घाम तो होई गयो बा, जवइया रहे आलू खेते में, आलू ऊन न जाए पाए, धानो काटे ना जाए पाए। तू सभी स्कूल जाबू, स्कूल से घरे आबू, बस इहे काम बा। हम घरे में देखी, बहरे देखी। अजय पागल भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। अजय पागल भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। अजय पागल भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। हाँ भैया, अब प्रधान तोहरे सब का चाही? चंदा उंदा फिर चाही का? चंदा ना चाही, हमरे अजय भैया यार देखा, यार देखा, हम आटी अजय पागल, हम आई है आपके यहाँ वोट मांगे, आप वोट तो का करी पागल है, सवेरे से हमार दिमाग कैसे खराब है, तू सब आई गया है, इन दिमाग खराब दिमाग ठंडा करा, अजय पागल भैया आए हैं, बहुत अच्छा आदमी है। जान ला, आपके अपने ग्राम सभा तो का करी, फूल पान आरती उतारी? आरती उतारे के ना कहत बाटी, आरती जी उतारा हमार, इतना अच्छा ना बाटी, हमका वोट दे दे बस, तोहार घर दुआर सब बनवा अरे मोरे बप्पा रे, एक जने वोट, एक जने के दिन है, भगवती गाड़ू या देखत हा, कुछ दे है यहाँ, वह देखा के रहन जो देखा दुहू हा, के रहन? अरे उ चोर है साहब, चोर है वो। अब चोर होय चाहे जौन होय, भगवती गाड़ू कौन चीज दिन है घरे हमरे देखत हवा, हमार लड़किया ही एक ही पतरक धरे ही, एक रूम बनाए ही, उही में रही थी। सही कहा। आन्ही बौखा बेचारा उड़ गया, कैसे तोहका रही? हम जिताए देब ना, तू तो हियां जेसीबी लगवाए देब, हियो गिरवाए देब। जेसीबी ना लगो भाई, वो देखत यहाँ रोड, हुआं से डायरेक्ट रोड तोहरे दुआरे बने और दू ठी ट्रांसफार्मर सब के दिए। कितना जना ऐसे बफड़ के जात हिन, तोहर से एक बाकी है। देबू कि ना? नाही, हम वोट वोट ना अरे यार, देबै। भैया, प्रेम, अरे रुक जा यार, अरे पागल भैया, रुक जा, समझा बात को। पागल तनका नाम खुदै है, ये देह के बाद औरै पागल हो जाए, एकर दिमाग ही ना काम करे। यही यार, रुका रहा। अरे, हमार बात समझे करा, ये प्रेमचंद चोर ना हो, वो आवे वाला प्रधान के, ये अगला प्रधान बने हैं अजय पागल। पैदल चल के 3 किलोमीटर से मांगा। अच्छा, चला, हम मानता ही वोट तोहका दइन देब, जिताइन देब, भियान अगर हमार कौनो काम लागे, जाबे त कहबा के हू भौजी, तब तक हम देखाबे न करब तोहई सब। तोहका चाहे जौन काम होए, आधी रात के एक बार याद करबू, हम आधी रात के मिलबे। प्रेमचंद केकर बात मानी, तोहार मानी कि पागल के मानी? इनकर बात माना, हम प्रधान हम आटी, हमार नाम साथी आटे। ललऊ है, हमार नाम ललऊ है, हम पूरे ग्राम सभा में इनका प्रचार करावत है, बहुत अच्छा आदमी है। वैसे आए रहे ना, खूब हाँक हाँक लंबी लंबी गए। अरे वो चोर है, बदमाश है, लुक्खा है, हरामी है, ओकर का बात ये फरेब के चक्कर में पड़ी यहाँ हुई, हम फरेब समझत यहाँ। एक बार सोचा, पहली बार आए बाटी, एक दांत दे के हमरे ऊपर विश्वास करा। पूरे गांव में अगर बीच में वास ना हो तो बताऊ। हम खुदे उसी प्रधानवा से परेशान है, कुर्सी मांगे रहे, कॉलोनी मांगे रहे, रास्ता मांगे रहे, साला जब देखा बजट नहीं बा, बजट नहीं बा, दूसरे ग्राम सभा में 20-20 कॉलोनी मिलता है। कौनो काम इसे करवा लगा, क्या यहाँ, यहाँ लगाई दे, कहे कि अजय पागल, अजय पागल, जिंदाबाद। अजय पागल, जिंदाबाद। बस, बस, धन्यवाद। देखा, हमहू तोहरी ना, हमहू जनता ही है, हमहू इन प्रधान ना, हमहू जैसे काल प्रेम चंद्रवा फोन लगास हमरे आदमी के लगे, का कहे जानता है? का कहेस? बोल चाल त नाई बा, मुँह देखावे अउबे नाई करतन, कहे से कि आवा हमार मेड़ खोदई बा, मेड़ बान्हई बा। बतावा, हियो कौन जब कुछ करे ना है, कुछ करे ना है, कहीं नरेगा चलता है, चला तारा खोद दीजिए, पैसा बिन करे तू देता ही नहीं है, करे का दे तब सोचा, आप बताओ। तोहार आधार कार्ड वो बना बाटे, जॉब कार्ड? कुछ नहीं बनाए भैया, ये देखा था, कॉलोनी कॉलोनी ना दे, वैसे हमार घर दुआर गिरा है। हम बनवाए देबे इनकर सब कुछ, कागज कंप्लीट करवाए देते ही, कॉलोनी के इनके यहाँ इनका एक काम करा, पहले जॉब कार्ड बनवावा, इनका हूँ लगवाए देते ही, नहरवा जो नइका ना खुदा सा, हूँ करें काम, 400 रुपये मिले। सुना। का हम करबै? तोहे सब ऊपर से नीचे तक लागत है नरेगा खटैया है। अरे नरेगा खटक नहीं, एक आधार दिखावा जाता है, बाकी पैसा शुरुआत तो करा जाए कि डायरेक्ट दिया तुमका हम बैठाई दी ओथा पे। अरे प्रधानी जीता ना है ना भाई, प्रधानी लड़त है ने खाली। हम नरेगा में काम न जब करे, अगर बनवाई देबा और वैसन पैसा हमरे खाता में भेजबा, तब त हम वोट देब। चला, 3000 महीने तोका वैसे दी। हाँ, वैसे देबा तब, बाकी हम काम वाम ना करब। पेंसिल उंसिल लगवाया है? कुछ नहीं लगवाया, पेंसिल का लगवाई का, 60 साल की बुढ़िया। अरे हम तो का चाहत है, पहले वो 70-80 साल के जे रहथिन, उनकर पेंसिल देखा था, अब इनकर कोनो उम्र है? चला ठीक है। समझा करा, लेकिन हम अपने रिस्क पे तोहार पेंसिल लगवाई दी। हाँ, तो यार, हम मान लेता ही वोट दई दे, बस। लेकिन अगर कुछ भा, अगली बार आया, ईंटा ठस मुड़ का कपार फोड़ दे दोनों जने के। अजय पागल भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। अजय पागल भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। अजय पागल भैया। जिंदाबाद। अरे, कैसे मूड हमार खराब। जीतेगा भाई, जीतेगा। प्रधान जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। प्रधान जीतेगा। बोला ना तो बोलता, हाँ, अपने कइती का नारा लगावा। गांव गांव में भटकेगा। प्रधान जी लटकेगा। गांव गांव में भटकेगा। प्रधान जी लटकेगा। खाओ और खिलाएंगे। मार मार दौड़ाएंगे। खाओ और खिलाएंगे। गाड़ जरे मनसोहर गाँव आए। प्रधान जी कभो नहीं आवे। पुरनका प्रधान चोर कभो ना आवे। कभो नहीं आवे, कभो नहीं आवे। गाड़ जरे मनसोहर गाँव आए। पुरनका प्रधान कभो ना आवे। चोर प्रधान कभो नहीं आवे। अरे चलो, मार पटक के का। मार यार। अरे यार, ए, छोड़ दे, झगड़ा चित कर जाए यार। चलो, पीछे चलो, हमारे पीछे रहो। अगर हम पकड़ ले लें, तो भाई नाला उठा के पीछे रहो, पीछे रहो। लड़ाई मत करो। पकड़ ले लें, इसके लड़ाऊ को मार गिरा के। नहीं, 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 चलो, जाएंगे। बात मत करना, निकल जाओ। अजय पागल भैया। हेलो दोस्तों, आप सबका यूट्यूब ललऊ कलऊ 09 पे बहुत स्वागत है। दीपावली की हार्दिक शुभकामनाएं आप सभी दर्शकों को। और इसके पहले 2 दिन हम वीडियो नहीं बना पाए थे, इसके लिए हम क्षमा प्रार्थी हैं। और यह वीडियो जो आज बनाया गया है, ये केवल एक मनोरंजन के लिए था। इसमें जो त्रुटि हो, क्षमा कीजिएगा। पसंद आई हो तो आप लाइक करें, शेयर करें और अपने दोस्तों को जरूर दिखाएं। और आपको आगे एक और सीरीज मिलने वाली है, जो है ललउआ रिक्शा वाला। तो उम्मीद करते हैं कि आप लोग इस चैनल के माध्यम से हमारे आने वाली सभी वीडियो को आप सपोर्ट करेंगे। धन्यवाद।